बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, अरे कहाँ बाटी हो? का भय हो दखिनाही? भिनावे भिनावे आज दादा तू तो एकदम से नींद खराब कइ दी, इतना बढ़िया सोवत रहेन। अरे बड़की जिज्जी, कहत रहेन महुआ बीने नाई चलबू, और ललकी कहाँ ही? घोड़ा बेच के उहो परी ही का? चल चल दखिनहिया चल, जरा जे हमार तो अखिए लाग गए रहा। अरे बड़की जिज्जी, हम का जानी दखिनहिया महुआ बीने खातिर बलावत ही। अरे बड़की जिज्जी, तनी भर मजे मजे बोला हो। हाँ हाँ बड़की जिज्जी, धीरे धीरे बोलो, नहीं तो बुढ़वा बुढ़िया कहूँ सुन लीहैं ना, तो अपने महुआ पेड़ों तरह टेहटे नाई दीहैं। और चार पांच गारी दीहैं वो अलग से। यही खातिर तो दखिनहिया हमरे लोग के 4 बजे आई बलावे, तबले बूढ़ा बूढ़ी सूती है, हमरे लोग कुल महुआ बीन के धई ले जाई अपने घरे। हे सही कहा थी ललका दखिनहा, और ई महुआ के ठोकवा हमें बड़ा नीक लागला, और कहूँ घामे बतासे जाए रहो, मुनक्का यस पानी पी लियो खाई के, पनियो पियम फायदा कराला, पनियो पी जाला एका खाए के बाद। और देह के लिए, शरीर के लिए तो पौष्टिक आहार है ये है महुआ। अहे, अब चलो हो ललका दखिनहा, ज्यादा देर ना करो, चलो जल्दी जल्दी बीन लावा जा महुआ, बीन के चुप्पे से घर में धई लिया, नहीं तो अब उठ गई तो जान जाई, जान लियो। अच्छा दादा, तोहरे लोग के कान कोन में राख दीदा हुए, हैं? तोहरे लोग के आँख नाई खुलत, एक ठो हम बाटी हमेशा, मना में हमेशा इहे लाग रहा, सोइला तो इहे सोच के सोइला कि कितना जल्दी सुबेरवा उठी और महुआ खेतवा में पहुंची, महुआ पेड़वा तरह पहुंची और जल्दी जल्दी बीनी है। तोहरे लोग के तो कान कैसे आँखों अखिए नाई खुलत। तोहार ना बतिया है, तोहार ऐसे महुआ में तोहार जिया लाग रहा, कितना पाओ, कितना बटोर के धई लियो, हैं? कान कैसे तोहार जीव हुए। अरे कहूँ ऐसा ना हो जाए रे ललकिया दखिनहिया कि हमसे पहले कौनो पहुँच के पूरा बीन बान के बटोर के पहुँच धई ले अपने घरे, हमरे लोग मुँह ताकत रह जाई। अरे बड़की जिज्जी, सुबह सुबह बोलती हूँ दादा, और इतना सुबेरे उठा बाटी यही के नाते, और तनी सुबह सुबह मुँह से निकालो सुबेरवे सुबेरवे दादा। बड़की जिज्जी टेंशन ना लियो, हमरे लोग, हमरे ही लोग सबसे पहुँचब, इतने दुनिया किए उठी जाई महुआ बीने खत्ती। और देर ना करो, चलो, नहीं तो कौनो सही पहुँच जाई। अरे दखिनही, चल चल जल्दी चल, सही कहा थे, चल। केतना सबेरे उठो, लेकिन काम करत करत दिन के पता नाई लागत। देखो केतना जोर होई गए। और ई बुढ़वा दहिजरे के पूते जगावा करीला, लेकिन ई घोड़ा बेच के परा रहाला, कौनो काम धंधा का है नाई। इनाई जाई महुआ के पेड़े के तरे तनी भर घूमी टहरी आई, और जब पहुँचो महुआ के पेड़े के तरे तब भतार काटी कुल बीन के आपन बटोर के लिहे जात ही, यक्का महुआ हाथे नाई लागत। अब यही के मारे आज जल्दी उठ के पूरा काम निपटाई लिहे बाटी। अब आज पहुँचब महुआ के पेड़े के तरे, अब केहू के दो भतार काटो देख लिए तो वहीं बुलबुलिया पकड़ के उखाड़ा बन के लोट। एतना मारब, एतना मारब ना कि उनका फेचकुर निकाल ले चाहे जे रही। अब एक तो ई भैंसिया परेशान करे रहली, सुबेरे सुबेरे पों पों करे रहली। और सुबेरे उठो, रोटी बनाओ, हई बनाओ, हऊ बनाओ, ई नहीं, बुढ़वा उठ के तनी भर मदद कराई दी। परा रहाला हाथी यस। बुढ़ऊ, ये बुढ़ऊ, अरे केतना सोइबो, उठ जाते हो अब दादा। का बताई, बुढ़वा से एतना जीव कच्चा होई गए बा, एतना बलावे के बाद नाई उठत बा, कान कौन मेर सोवत बा। अरे ये बुढ़वा, उठ जा कही थे रे, उठ जा। का भय रे बुढ़िया, चिल्लात बाटे, सूते नाई देते तनी भर, तनी भर आँख लागला तो ते जगाई दियले, चिल्लाए चिल्लाए, कंटाइन यस। उहे सूते पे लाग बा, उहे महुआ पेड़े तरे जा तो यक्को महुआ हाथे नाई लागत। कुल नानी भौजी लोग आके बीन के चली जात बाटी, तुहे सूते पे लाग बा हो। तुहे कौनो टेंशन के बात नाई है, खर्राटा मारत हो। अरे तू टेंशन के बात करत बाटिउ बूढ़ा, एतना टेंशन है हमरे जिंदगी में ना, देखत ना यहू दुबराज चला जाइत है, खाना पीना लगते नाई है दियही के। अच्छा चलो, खाना पानी छोड़ा, और चलो अब महुआ के पेड़े तरे, अब महुआ बीन के आई तबे खाना पानी बनी। अब पानी धानी अपन लिहे चलो, पानी धानी पी के वहीं बितावे परी कुछ देर तक, जब तक महुआ बीन नाई ले पूरा, जान लियो। ठीक है बूढ़ा, जवन कहबू भाई तवन तो करही के परी। हाँ दादा, नाई करब तो घर में कैसे रह मिली? हाँ दादा, तू बुढ़ौतियो में नाई आराम करे दियत बाटिउ। जवानी तो वैसा काम करत करत बीती गयो, तू अबहिन नाई आराम करे दियत बाटी। चलो दादा, चलो। अरे तो आज केहू के जब महुआ बीनत देख लिहन, तेकर उहे बुलबुलिया पकड़ के वहीं लथियर लथियर मारब। मुँह के जब तक फेचकुर नाई निकली तब तक छोड़ब नाई। हाँ बड़की जिज्जी, जल्दी जल्दी बीन बीन और कुल महुआ टोकरी में भर लियो। देखा तू कैसे बिछावा बा, जैसे चादरा बिछावा बा, ऐसन मेर महुआ चुआ बा। अरे यस महुआ तो कहूँ नाई चाहिए, बुढ़िया के पेड़े तरे ई महुआ चुआ था, तब एकरे पेड़े तरे इतना भीड़ लागत है। और बड़की जिज्जी, जल्दी जल्दी महुआ बीन के भर लियो टोकरी में और लइके चलल जाई। एकर लपसियो बनावे में बड़ा नीक लागल, एकर लपसी बनावल जाई। सही कहा थे रे दखिनही, सही कहा थे। जल्दी जल्दी बीन लिया, लइ चल के एकर पेड़े तरे कुड़ौनी लगावल जाई। हम तो बाबू एकर लइ जाब बीन के, और सुबेरे सुबेरे बनाई एकर रच के ठोकवा, और सुबेरे सुबेरे पानी पिए खातिर बहुत बढ़िया रहत है, पियसियो ना लागे तबो एकर खाए के दुई गिलासा पानी पी सकत हौ। और थोड़े खाइए वही धान में झुराई जाई। हाँ भाई, गेहूं वेहूं काटे के समय होई, जहाँ घामे बतासे जाब, गेहूं कटवाई, तो आई के मुनक्कवा निहाई दो ठो खाई के, अब पनियो पी सकी थे का। खेते में लइके चल जा, अपन खावा करब, पिया करब, अब गेहूं कटा करी, सयारो धरी, जब पेटवा में कुछ रही तो गेहूं काटब सयार धरी। अमवा महुआवा के झूमे डरिया, ए हो, अमवा महुआवा के झूमे डरिया, तनी ताकी दाए बलमा हमारे ओरिया, तनी ताकी दाए बालमा हमारे ओरिया। अमवा महुआ के झूमे डरिया, ए हो, अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताका ना ये बलमू हमारे ओरिया। ये ललका दखिनहा, जल्दी जल्दी बीन लिया, और जी बीन के चला पेड़ के तरे घुरिया लगावा जाए। ये बड़की जीजी केतना जल्दी जल्दी बीन ली, अब एतना राती के उठेन है और उतना सुबेरवे उठेन, सुबेरवे आयन है। अब बीनी था, जैसे जितना बीन पाए उतने तो बीनब भाई, अब बीनी तो बाय और काव के अपने सखिया फिर बीनी था। बड़की जीजी अन्हियारे धुनियारे हमें देखाबो नाहीं करत बाटे। अरे दखिनहा, अन्हियारे धुनियारे मार ये, लेकिन अब अजुआर होइ गया बा, सुबियर होइ गया बा, जानी कि नहीं? अब जल्दी जल्दी बीनो। रुक जा भतार काटिन, रुक जा। आज तोहन के हम रंगे हाथे पकड़े बाटी अपने महुआ वाले बगिया में, आज तोहन के छोड़ब नाई हम। आज तो तोहन के हम झोंटवा उखार उखार पटक पटक के मारब, ऐसन मार मारब कि जिंदगी में तोहरे कहियो मार न खाए रही होबू। ये ललका जीजी, अरे ये ललका जीजी, हमार तो देहिया थर थर कांपत बा दादा, सबसे पिछवे हम ही बाटी, हमसे तो एक कदम ना चल जाई अब। ये दादा, बहुत डर लागत बा हो बड़की जीजी, अब तो हमसे एक कदम ना चल जाई, हमार तो देहिया उहिया गोड़वा ओड़वा कुल कांपत बा थर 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 दादा। अरे दखिनाही, ते हमसे काव कहत बाटे? अरे हमार गोड़वा हथवा तो ठंडा परि गए बा दादा। अरे दादा हो, बुढ़िया बुढ़वा आई गइन दादा, अब तो का होई, हमरे लोग के ऊपर वाला जानी। अरे दादा, अभी ऐसन फुहर फुहर गारी दी कि कनवा कई खून निकरी। अरे बाप हो, भिनहवे भिनहवे हमरे लोग आए महुआ बीने कि तौने केहू आवे ना, तौनो पे ई आइगा दादा। अब जैसे घरा लई जाए के भय तैसे बुढ़िया आके टपक परी सरी, बाप हो, अब का होई दादा। यही चुरैल होत रही चुरैल, जैसे देखा करत रही कि जैसे इनके लोग बीन के उठी हैं तैसे पकड़ब इनके लोग का, तैसे टोकब। रे बज्र चुरैल होत रही, गौवा भरे में सबसे ज्यादा कंटाइन है ही। सही कहा थे ललका, अब्बा ऐसन फुहर फुहर गारी दी कि कनवा के जैसे खून निकरा वैसे फचर फचर खून निकरी अब्बे। आज इनके सब पकड़ी में आई बाटी, ई नानी के वजह से हमें बुढ़िया सूता है नाई दियत, भिनावे भिनावे हमार आँख खोल देती और नींद नाई पूरा होए दियत। आज यह नानी लोग के छोड़ी नाई जाई, या नहीं लोग के नाते हमार नींद बेकार होत है रोज। जक्का महुआ हाथे नाई लागत है, आज इनके तीनों जनी हाथे लग गई। अब से हो सके महुआ हाथे लागे, काहे कि इनके तीनों जनी हाथे लग गई ना एक नाते। तुही बुढ़ऊ टुढ़ऊ, तुही तोहरही नाते हम आपन महुआ हुअत, यक्का महुआ हम झुरवा नाई पाई, तोहरही नाते कुल हुअत बुढ़ऊ। यहन बीन बीन, बीन बीन कुल लई जाए के डराम डराम भर लिहे बाटी, आ हमरे हाथे यक्को महुआ नाई लागत, हमरे आछत पियड़ हुअत, यक्को हाथे हमरे लागत नाई बा महुआ। दादा रे दादा, भतार काटिन कुल आई के पूरा महुआ हमार बीन लेथी, यक्को महुआ हम्मे मिलत नाई। तबे हम कही, यहन भतार काटिन कहाँ से महुआ पाई जात ही, झुरवावत ही, कुरवै कुरा झुरवावत ही। अब यह समझ में आए ना, भतार काटी हमरे महुआ बीन बीन लई जाई के छत पे झुरवावत ही और वहीं के देखावत ही इन्हन। ए बड़की जिज्जी, हम तो कहित है दादा, महुआ घरे पहुँचे चाहे ना पहुँचे, और हमरे लोग चलो भाग चलो, भाग के जल्दी घरे पहुँच जाओ, नाई तो इन्हन बुढ़िया बुढ़वा उल्टा टांग दिहे ही दादा, महुआ के पेड़ पे लटकाई दिहे, महुआ महुआ होई जाई। ए बड़की जिज्जी, इन्हन भूतनी बनाई दिहे हमरे लोग का महुआ के पेड़ वाली, हमरे लोग पूरा गौवा भरे सन्नाम हो जा महुआ के पेड़े वाले भूतनी भूतनी के नाव से दादा। चलो भाग चलो ललका जिज्जी, चलो। अरे ललकी, जल्दी भाग रे, जल्दी भाग, पहिया गवा बाटे, भाग जल्दी। देखी था भतार काटो लोग, देखी था कैसे भाग पाइबू, हम ऐसा तैसा ना जानो। देखी था तोहरे लोग का कौनी राही भागबू, कैसे भागबू, देखी था आज। रे आज हम अपने महुआ पर की चुरैलियन का बलाए बाटी, भागा भागा आज, देखी था तू कैसे भागबू तीनों जनी, कैसे तोहरे लोग आज भागबू, देखी था। अने बूढ़ा, एतना महुआ दुई परानी का करबो हो? अब हमरे लोग के लड़के बच्चे बाटिन, बनाई के ठोकवा तोहरहू दुनो जने खवाई दियब। एतना महुआ तोहरे लोग का करबो? तोहरे दुई जने पुन परताप लागी, दियबो तो हमरे लोग के, जानियो। यही मोटकी और यही ललकी दखिनहिया, ये तीनों कंटैनियन के नाते, यन रही तीनों के नाते हम सोए नाई पाई। ई सुबेरवे सुबेरवे बुढ़िया टुढ़िया हमें यन रही तीनों के नाते जगाई देती और यनकर मोटका बहुत चपर चपर जबान चलत है। ए बुढ़ऊ मछहाऊ, दहिजरुक पुतऊ, तनी भर सही जबनिया संभारी के बोला करो, जानेउ कि नाई? आई त राखी लगाई के जबनिया खींच लियब। बड़ा घमंड करत हो अपने महुआ के पेड़े पे। दुई पेड़ तोहरे बा तो का दुई पेड़ हमरे नाई बा? हमरहू बाटे, जानेउ कि नाई? जब तोहरे हइये बा, तब आपन महुआ काहे नाई बीने जाते? हमरे महुआ का रखा रहला, का मने हमार महुआ तोहर महुआ अलग बा का? मने जब तोहरे हइये है तो का करे हमरे महुआ पावत बाटिउ? काहे? तू ना योती बुढ़न चा, तोहर बहुत चपर चपर बहुत जबान चलत बा। तू ना हमरे महुआ पेड़ो तरावली बीने। तार काटौलुआ, तोहरे सबसे जब बची, तोहरे लोग का जब ढेढ़ा भरी, तब तो हम बीने आई तोहरे लोग के महुआ तरह। जब तोहरे ही दूनो तीनों जनी से नाई बची, तो हम का आइब हो बीने? अपने से तो तोहरे लोग का पेट नाई भरत बा, दूसरा हम पहुंची रात हो लिब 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 लिब। मोटकनी रे, एक बात सुन ले, हम तोरे महुआ पेड़े तरे नाई जाई, जानी? हे बूढ़ा बुढ़ऊ लोग, अब हमन के मुँहे ना लागो, जाने कि नाई? चलो बड़की जीजी, चलो, चलो, महुआ लेके देखी तनिका लोग काव कइले बाटिन, चलो तो। देखा भतार काटिन के, दी दम डर नाई बा, चोरी करत हिन, चोरी तो चोरी करत हिन, ऊपर से सीना जोरियो करत हिन। आज तो तोहरे लोग हमार महुआ बीन के जात, जतौ दोबारा कहियो देखन महुआ हमार बीनत, तो यक्का करम छोड़ब नाई, अब यहीं झोटा उखाड़ उखाड़, लथियर लथियर मारब, और मार पीट के यही महुआ के पेड़े तोहरे तीनों जनी के टांग देब, जान लियो। आइंदा आज से नोट कइ लियो तीनों जनी, ये तू जान लियो। अइसन आँख मारब कि तीनों जनी ही बेहोश होई के गिर जाबू। अरे बप्पा रे बप्पा, दादा रे दादा। अरे बड़की जिज्जी, सुनत हियो, सुनत हियो बुढ़वा पपलहवा काव कहत है? अइसन आँख मारी हमरे लोग का दादा, देखो ई काव कहत है, बुढ़ौती में एकरे जवानी छाए बा बुढ़वा के। चलो हो बड़की जिज्जी, अनहरे बेशरम ही बेशरम। अरे इन्हन के मुँहे के लागे? चलो हमरे लोग चलो। देखी थे इनके लोग का महुआ हमरे लोग के कैसे छोरत बाटे। मने हमरे लोग भिनाहवे भिनाहवे उठ के आए बाटी, हमरे लोग बीनित बा, इनके लोग देखी तो कैसे महुआ छोरत हैं। चलो बड़की जिज्जी, चलो हमरे लोग। तब का करे हमरे महुआ पेड़े तरे आ रही हुआ? मने बताओ, मने हम तुम्हें बुलाए रहन कि तुम्हें न्योता दिहे रहन? कौन जरूर है हमरे महुआ पेड़े तरे आओ हो? ऊपर से चोरी करत ही, ऊपर से सीना जोरियो इनके लोग करत ही, देखो ई। अजा बढ़िया ही महुआ लिए, बड़की भारी महुआ वाली बनी बाटी। मारब एक हाथ बस गिरबू छपाक से, जानियो कि नाई? अब मुँह देखो आपन पहिले, बढ़िया ही महुआ लिए वाली तू। चल रे ललकी दखिनहिया, महुआ लिए है हमन का पपलहियो इनके दूनो जने। कई भतार काटो तीनों जने। अरे इन्हने खाए खाए भतार काटी मोटान बाटी, चप्पर ही चप्पर एकदम से। खाए खाए हौदा यस मोटान बाटी और चोरियो करिहे दूसरे और ऊपर से सीना जोरियो करिहे भतार काटो लोग। मिले अब की कहिया तो बुलबुलिया पकड़ के खींच लेबे, जान लिहे।